अम्मा, ए अम्मा, कहाँ बैठी हो? यह देखा, हियाँ बैठ के मोबाइल देखती हैं। अब मोबाइलिया देखबू कि हमरे वाली सुनबू? मारे यहाँ गोहार लगाए दे हैं। का बाटे रे चिल्लात है? दिन भर ये बैठ के मोबाइल देखा। इतना बढ़िया आंचल कार्टून कॉमेडी आवत रही, उहे देखत रहन। मारे यहाँ इन्हन कचरबा मचाए दिए हैं। तू दिन भर मोबाइल देखा और हुआँ जर जर जमीन बाटे सब हड़प लिए। कहाँ का होई गा रे? कहाँ जमीनिया हड़प लियत बा कवन? उहे आपन आबादी वाली जौन जमीन रही, जौन में गोबर पाथा जात रहा है, जा देखा बबुराहो काकी लेटरिन उठवावती है। बबुराहो के तनी औकाती होई गई बाटे, वह पे अबही मुकदमा चलत बा वही जमीनी पे, और हमारे लेटरिन उठवावती है। जब तोहरे सब ही घरइन में बैठा रहबा, कहूँ जाबा देखबा हइये ना कि का होत बा का ना, त पथिहैं हइये। वही के गलती नाई ना, जानिउ अम्मा, जब तोहरे सब हुआँ कहियो जाबे ना करबा झाँके कि हाँ चली गोबर सोबर पाथी दी, नाई कंडिये गांजी दी, नाई बगिया में से जाई लकड़ी फकड़ी लाई काट के गांजी दी। जब वो खुला खजाना पाए बा, त अपन मजा मारबे करे। अच्छा ले, हने हमार मोबाइल चार्ज में लगाई दे, अबही खतम ना भवा हमार कॉमेडी, अबे अब तो देखब। अब चलत ही देखब, बबुराहो के कितनी बड़ी औकात होई गई बाटे। करे यही हमार चुनौटिया धरे रहन का होई गई? जा दई, चुनवा नाई मिलत बा, चुनवा काई कौन लूट लइगा? कहन कि एक बीरा तमकुइया खाई ली, तो फिर वही लागे जाई। जा तू बहनी, वही ढनगुआ से कह दे तू दुकानिया पर से 555 एक पुड़िया लाई देते, और खाई ली जाई जल्दी से। हाँ, हाँ, काहे ना, काहे ना, यहीं बैठ के तमाकू खा और बैठ के हुक्का गुड़गुड़ावा, और जब बबुराही अब लेटरिन वेटरिन सब पलस्तर करवाए ले ना, तो बैठ के खंजड़ी बजायू। ले हियाँ से जा जल्दी, जा बुढ़ऊ बुलाई लिया और दोनों जने जा, और हम चलती 100 नंबर पे फोन लगाऊ। हमरे घर के मनई एकदम लापरवाह होई गा हैं। अब्बे एक बित्ता जमीन खरीदे जा तो आँख उज्जर होई जात है। अब अपने इतना जमीन बाटे, वह पे दूसर केहू कब्जा करत बाटे, इनके सबका कौनो परवाह नहीं ना। अच्छा सुन, हम चलत हई, तोरे बुढ़ऊ बुलाई लेबे और लेके जाबे, और तै तब तक 100 नंबर पे फोन कर दे, और कुल मिला के बटुअर के, और कुल का लेके आओ, और लाठी डंडा कुल लेके आवत जाए। हेलो, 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 दरोगा साहब। हेलो, हाँ, कौन? हाँ साहब, हम अनारकली बोलत हई। हाँ, कहाँ से बोल रही हैं? साहब, ग्राम भिखारीपुर, चोर वाली गली, मकान नंबर 420 से बोल रहे हैं। हाँ, तो फोन किस लिए किया? समस्या बताओ। साहब, बात ई बाय कि अजिया बाबा हमरे पाए रहे आबादी क पट्टा। अब वह पट्टा वाली जमीन पे एक जनी शौचालय बनवावती हैं। साहब, जितना जल्दी हो सके आवा जाए और शौचालय के निर्माण जौन होत बा, ओका रुकवावा जाए। अच्छा, ठीक है, आप लोग वहाँ विवाद वाली जमीन पे पहुँचो, हम लोग आ रहे हैं। पुलिस बुलाए रही, मटका भतार काटो। काव कैलिहिन पुलिस वाले हमार? काव नाई कैलिहिन। अबहीं तू चक्कर में पड़ी ना है। अगर लेटरिन जितनी बनी बा, वसे ज्यादा बढ़ी आगे, तो ये जान लियो कि तू अब तहार हड्डी गुड्डी टूटिन जाए। फलाने, जब तुहे दादा हमार उतनी जमीन दई दे रहे हैं, कहिन कि भैया तू यही इतने में अपन मड़ई छाया, यही में रहा, तो तू काहे हमरे वरिया बढ़े हा और काहे बढ़े लेटरिन उठवाया हा? जा हो मोटे भैया, देखत हा नदी भर गे बाटे, नदी के पानी कुल बगिया में पूरा भर गवा बा, गड़हा तालाब कुल भर गे बाटे, बतावा कहाँ कुल्ला करे जाए? वही के मारे हम सोचन लेटरिन बनवाई ली, जौने कहूँ जाए वाए ना पड़े। टीबी हो तोहका भगवती माई पकड़े, अबहीं तोहरे टीबी पकड़े बा, तब तू सोझान ना है। जब तुहका पता रहा हा कि वही जमीन के मुकदमा चलत बाटे, तो तुहे का जरूरत का रही है लेटरिन उठवावे का? हाँ, हाँ, मटका काकी, अपना सब तो लेटरिन बनवाए ले है, अब हमरे खिया लेटरिन ना बने, का हमरे सब तोरे सबके मुड़वा प जाब कुल्ला करे? बहुत टिपिर टिपिर बोलत है, बित्ता भरे खाया और जबान बाटे हाथ भरे के। अब्बे उठाए पटका ना, तहार लीप पोटा निकल जाए। ए मटका जीजी, गेदहरन का हमरे गरियावे ला बताई देत हई। जब बड़ा बड़का सब बात करता है, तो गेदहरन का टिपिर टिपिर बोले कौन जरूरत बा? अपने गेदहरन के गलती तो ना लेबू। देखा, घुघुट्टा काढ़े एनहु अहिन चपर चपर बोले। हे अम्मा, जानतू ना तू, यह पतोहिया इनके फनवा कइके बुलाए रही पुलिसवन का। अरे जानिउ ना अम्मा, ज्यादा पढ़े लिखे हैं, मट्टराइन हुए मट्टराइन। हाँ, जानी थी बहिनी, जानी थी। अरे, उनका नैहरे के बड़ा घमंड बाटे, नैहरे के ऊपर बहुत उड़ा थी, उनके नैहरे वाले बड़ा अमीर भवा है। होइहैं उनके नैहरे वाले अमीर हुए चाहे जवन, जहाँ होइहैं तहाँ के, जहाँ होइहैं वहीं चले। और हियाँ आई कुछ टपर टपर ज्यादा करिहैं, त कचर दिए भाग मेरिहैं। ए फलाने के रानी, ज्यादा बोलियो ना, नहीं जबनिया पकड़ के खींच लिया तहार पे। कहो बबुराहा, बिटियन बेटारन का ई कौन तरीका हुए हो? कौन सा वो सिखाए हैं? इनका ऐसे बोले चाही? होत बा हमरे तोहरे दू जनी से, इनका कौन जरूरत बा बोले का? काहे न बोली, काहे न बोली? हमरे माई से तू झगड़ा करे आए है, तो हम न बोली? सुन लिया बबुराहा कान खोल के, जतना खूंटा गाड़े हा गोरू बांधे के ताईं, सब कल्ले म उखाड़ लइ जायू। और जो बिहान हम देख लिहन गोरू हियाँ बांधा, तो यह जान लिहू कि खूंटे सहित खोल दियब, सब गोरू खदेर देब, भाग जइहें। हे मोटे भैया, तू सुन लिया, इतना दिन से हम गोरू बांधत हई, तो हम गोरू बांधब, कहाँ लइके जाई हम गोरू यही बरसात में? हे बबुरा हो, तोहरे गोरुन का हम ठेका नाहीं ले ले है, चाहे उनका छानी बांधा और चाहे पेड़े पे लटकाई दिया, हमसे ओसे मतलब नाहीं ना। और हाँ, कुल घरे कान खोल के सुन लिया, बिहान सुबेरिन हम गोबर लाए के पाथब, और एक्को कंडी जब तोहार गोरू फोरिन, तो जिहे जान लियो कि लइके लाठी मारब, गोरुन का सब गोड़हरा टूट जाए। आयु पाथिउ कंडी, देखित कैसे कंडी पाथत हो। गोरुन के गोड़हरा तुरिहे, आयु देखित कैसे गोड़हरा तूरा जात है। देखा दादा, बहुत टिबी टिबी बोलती है। बिटिया हुआ तो बिटिया खान दहु, जाता भचर भचर बोली ना, बताए दिया थई। बबुरा हो भतार काटो, अखैया गदहरा पैदा कैले है और रहे ताईं दूसरे जमीन कब्जेउबू। महाहो पेड़ लगाए रहन है, लेकिन एक पेड़ के पता नाहीं बाटे। इनके गदहरे नोच नोच यस भुंडा कइ दिहे हैं, यस भुंडा कइ दिहे हैं कि जस चाही नाहीं। अरे हम देखे नाहीं कही हो, नहीं तो पकड़ के गटैया वही मिदियोर दीत, मर मर जाते एक एक जने। बस बहुत है का मोटका जीजी, अब हमरे गदहरन के बोली ना, इतना बताई दिए थे, बहुत कह चुकी तू। अबहीं का देखे हो बबुरा हो भतार काटो, अबहीं तू कुछ देखे नाहीं है, अब हमका जनतू नाहीं तू। अगर लेटरिंगे ऐसे ज्यादा आगे बढ़ी बनी, तो जान लिया कुल घरन का ऊ मेर उठा उठा पटकब यही महरवा पे कि मारब कुल घरन का लेटरिंग निकल जाए इकट्ठे। हो देखा मटकनो भतार काटो के, अबहीं तू हमें नाहीं जाने है के हई हम। अब्बे उठाउब लठिया, अब खदियर खदियर ऊ मार मारब कुल घरन का ना कि भागत भागत तोहरे सबके आफत आ जाए। इनके देखा, इनके पूत भतार काटी, छिपकली अस मुँह लेहे चली आई ही हमरे सबका खदेर खदेर मारे। ओ देखा, मटकनो आहिन हमरे माई का छिपकली बनावे। तहार मुँह ना भदेली अस मटकनो। हे बबुराहा क नानी, तहार बेध नकचाने बाटे, टपर टपर जौन बोलती है ना, का रे बबुराही क नानी, तहिन हिस्सा लेबी हियाँ। रुका मटकनो, बतावत है कैसे हिस्सा लिए जात है। मटकनो, अबहीं तू हमका कम जाने हऊ, माई पकड़ मटकी का, पकड़ पकड़ मारा जाए। हे बबुराहा क नानी, हमरे बूढ़ा पे अगर हाथ उठायु, त मारब अब्बे तहार थोबड़ा बैंड होइ जाए। आओ मार, आओ मार, घुघुट्टा काढ़ के जौन आहे, आओ खाली हमका छुई के देखाओ, आओ देखाओ मैं छुई के। बबुराहो, दुब लिया अपने गदहरन का, नाहीं त फिर जान लिया अब्बे गड़बड़े हुए। आक्रमण, आक्रमण, हमला, मार के गिरा दिया भैया इन्हन का। अरे मोटे, मारा नहीं इनका, हमें मार डरावत है। हे माई, हे माई, बरवा पकड़ के खींच, बरवा पकड़ के खींच। अरे जनानी, अरे, अरे अम्मा, वही ये खसका के टगरी। अरे हमरे तंदिया पर से कौन चढ़ गवा? अरे हमरे तंदिया पे उतर।